यार, 20 रुपया में कुछ ना होएगा, पकड़ा एका, हमका पूरा पैसा दा, 480 रुपया, हम जाते चौकी। अरे, दुई पाँच के दुई समोसा बहुत है यार, 20 रुपया है। अरे, 20 कैसे होए यार, तू समझत नहीं यार। बताओ फिर। चल, गर्मा गर्म समोसा है भाई, ठंडा गरम दोनों है। समोसा वाले, चल, समोसा वाले ले लो समोसा, समोसा भाई, गरम गरम ठंडा समोसा। का वो बेचत है? समोसा बेचत है यार। का रेट है? समोसा दुई पाँच। दुई पाँच? हाँ। का बा? समोसा। चटनी उटनी देबे? हाँ यार, चटनी मिलेगा, समोसा अकेले ना देबे यार, चटनी देब, ओके पैसा ना लगे। मिर्चा? मरचुओ रहे यार। दोनों में देबे ओकरे साथे? अरे यार, का हम हथवा में देबे कि मुँह में दे दे तोरे डायरेक्ट? दोनों चटनी रहे। कहा तो ही दोना रहे यार। अरे चटनिया है, खट्टी रहे कि मीठी रहे कि दोनों रहे? कौन चाहिए तोका? हमका दोनों चाहिए। दोनों चाहिए, दोनों मिले। काट दी। रेट पूछा नहीं, बतावा। अरे बतावत तो ऐसे ससुर के नाती रेट। काट दी। हमका चाहिए ना, हम बस भाव पूछत रहे। तब कथा हमारा समय वेस्ट कराया, सुगर ठाई खड़ा कराया। भाव पूछा है, ना लेक ना देक, भाव पूछा था। अब ताई दूसरे गांव मिल गया होई, आधा बेच ले होई समोसा। साला नक्षत्र हमारा खराब है, कान के हम जौन जौन चीज बेचे निकली था, एक से एक मूर्ख मिल जात हैं सारन की। न लेक न देक, फालतू समय खराब करावत हन। चल तही देखी गाँव। भाई, हेलो, समोसा वाले भाई। हेलो, समोसा दो पाँच के दो, समोसा दो पाँच के। रुका, रुका हो। का बेचत है हो? समोसा बेचत है। का भाव है? समोसा दो पाँच के दो है। दो पाँच के दो है? हाँ। मेरे खिए तो यार 5 के, 6 रुपया के एक समोसा है यार, दुई ठे कैसे बेचत है? हाँ? दिखावा फिर समोसवा। समोसा देखा, दिखावत है, समोसा एकदम नंबर एक के है। ले समोसा ले। हाँ यार, समोसा तो नंबर एक के है यार, हमरे खिए तो इतना 6 रुपये के देते। का देखत आ, मा आलू आ मसाला तेल सब गिन लेवइया का? नहीं यार, देखत है कि बताओ, 6 रुपया समोसा है, और तू पाँच के दो, पाँच के दो करता है। हाँ, दो पाँच के है हमरे हियाँ। तो एमा चटनी उटनी सब कुछ है? सब कुछ है यार, चटनी उटनी सब है, ले। ले चटनी। हाँ यार, चटनी दे दे, मरचो है ना? हाँ हो, मरचा उरचा सब है। ले मरचा। ले मरचा ले। तब रुका फिर तनिक एक चेक करके देखी तो बताई। हाँ, चेक करा। कैसे आए। चेक कर ले, चेक कर ले। चला पहले अकेले में पहले का चटकावा जाए, बाद में देखा जाए कैसे है। वाह, बड़ा नंबर एक के समोसा। जल्दी खाओगा, पैसा तो चली, हम आगे बढ़ी भाई। अरे खात ही यार, खात ही, अब गटई अटकत है, धीरे धीरे खात ही, खा के देखी तो पहले। खा ले। पैसवा लेके भाग जात ही का? नहीं, भागत नहीं यार, हमका एक बेचे के है ना, औरो गाँव देखे के है। हाँ, तो बस खा ली, देत ही पैसवा निकाली तब तो। ठीक है। अब जो हाथवा फंसा है। हाँ, हाँ। अरे धीरे में खा हो, तो इतना तेज खा था कि तो नर्री सर्री मटक दी, जिसे जान पड़ता है, पहली बार खाया। अरे भाई, तू हलबुला ना यार, पैसो दे जल्दी, कहा था जल्दी जल्दी खाबो जिन करा। ठीक है, खा ले, खा ले। मजा आ गया। एक समोसा और खावा तो फिर देखी। ले यार, एकदम बढ़िया नंबर एक, इतना समोसा का तो पक ना। बढ़िया समोसा है, पैक कर देता था। कितना? 60। 60? हाँ, 60। देखा चटनी और दोना सब एमा रखे ही, ठीक है? 60 समोसा मरचा। जा फटाफट तो पैसा दे जल्दी। ठीक है, दे आई, आवत है, देत है। हाँ, ठीक है, दे के आओ जल्दी। यार, लागत है चला गन, काम काम का देर होत गया है। ले भाई, अपन पैसवा तू। ई का बा देता? आठे समोसा भवा यार। हाँ, तो आठ समोसा के 480 रुपया भाई। दुई पाँच, दुई पाँच करत तो है। हाँ, तो दुई कहत तो ही, दुई पाँच के समोसा है, दुई पाँच के दुई, तो 20 रुपया कहाँ देता? अरे, आठ समोसा के 20 भाई। कैसे 20 हुए यार? जोड़ा। अरे, तो हम तो जोड़ते ही क्या? अरे, तो हम और जोड़े। दुई पाँच के दुई समोसा, दुई पाँच पाँच लिख के देखा, जोड़ा अपन का। दुई पाँच पाँच, ये तो 55 हो जाता है यार। हाँ, तो वही तो 55 रुपया। 55 के दुई समोसा। हाँ। अरे यार, तू पहले नहीं बताया यार, अब खाए ले, अब पहले का हम तो चिल्लात ही तब अहिने से कि दुई पाँच के दुई समोसा। हाँ, तो दुई पाँच के दुई समोसा हम समझे, तो हम तो सोचे 20 रुपये भाई आठ समोसा के। लावा निकारा पैसा दे। और हम लेन नहीं ना। नहीं ले, तो घर से लेके आवा जा। चला बा, अगली फेरी तो ले ला। नहीं, अगली फेरी नहीं यार, वही देबे कि 20 रुपया देता, ले का पकड़ा। अरे यार, 20 रुपया में कुछ ना होएगा, पकड़ा एका, हमका पूरा पैसा दे, 480 रुपया, नहीं हम जाते चौकी। अरे, दुई पाँच के दुई समोसा बहुत है यार, 20 रुपया भाई। अरे, 20 कैसे हो यार, तू समझत नहीं यार। रुका तो बताओ फिर। देखा हम, देखा, दुई पाँच। हाँ। ठीक, अब तोका आठ समोसा दे। और 440 रुपया भाई, 440 दे। हाँ? का हो, दुई पाँच कह के बेचत हा तू, ऐसे अच्छा सीधा 55 कह के ना बेचा। अरे हम सीधा 55 के दुई समोसा। हम 55 कह के बेची भाई, हम पे दोहा बनाए, हम गाय गाय पाँच दुई के बताए के यार, तू तो बताओ, हमका गजब चूतिया बना ला। केतना चूतिया, हमका पैसा देने, हम जाते चौकी। और हम पैसो ही नहीं ना, हम ना देब भाई। जा चौकी। नहीं तो ना देब, हम जा चौकी। अच्छा चला ठीक है, अब लाई ला भाई, चूतिया अगर बनाइन दे। समोसा मा खाए है, देओ को पैसा। बतावत आ हुआँ। यही बरे हम तो गोहराई के बेचत ही, का हम कुछ राख, हम तो चिल्लात तो ही, दुई पाँच के दुई। ठीक है भाई, अब लाई ला पैसवा। तू नहीं समझत आता। का छाँटत हा वही में? अरे यार, पैसवा हेरत ही यार, गठरिया से ही। हाँ? ले, अब बरोबर? हाँ, ठीक है। चला ठीक है, अब यार अच्छा चूतिया बना दे हैं। हेलो, समोसा दो पाँच के दो।